आप सबका अवधी भैया का नमस्कार। आज बहुत दिन बाद हम आप सबसे मुखातिब हुई रहेन हैं और एक बड़ी महत्वपूर्ण बात लेके आए हैं आप सबके बीच में। अब हम थोड़ी देर पहिले गए रहन कुछ सौदा ले बाजार, घर ते बाहर निकले रहन, हम यो महसूस की कि अब सर्दी बहुत ज्यादा बढ़ गई एकदम ते। आज हमका अइस महसूस भा कि जैसे नवंबर ना आए, ये दिसंबर आए, दिसंबर जैस हमका महसूस भा। ठंडी ठंडी हवा और हवा में हमका बर्फीला एहसास होत रहा है। और हम देख रहे हैं कि ये जो मौसम है सर्दी गर्मी वाला, ये जौन है बीमारी का घर है। काहे तो सर्दी गर्मी ये हिसाब से कि आपके घर मा गरम है, कमरा आपके गरम है, आप एकदम ते बाहर मान लो बुशर्ट पहिन के निकल गए हो, तो आपका ठंडी लग जाई, पता ना चली। ठंडी कहत हैं, हमरे बड़े बुजुर्ग कहत हैं कि ठंडी पता नहीं चलत है कि कब लाग जात है। यही मारे कपड़ा पहिने रहे के चाही जाड़े मा, स्वेटर या कुछ। जैसे हम आप देख रहे हो, अपन मूड़े तरे तक ढके हन, कानों का ढके हन, यही मारे। पहली दाएं ऐसे कि आज जब हम घर से निकले हन तो एका पहिन के निकले हन, जाए काहे से आज हमका दिनों में ऐसा लागत रहा है कि सर्दी बढ़ी गए है, हवा में ठंड रहा है, धूप तो निकली रहा है, लेकिन हवा में कुछ हमका ठंडी का एहसास होत रहा है। अबे 2 दिन पहिले पंखा चलत रहा है, कल रात से हमका ये लाग कि पंखों में अब ठंड आए गए है, तो पंखो चलावे वाला नहीं है, लेकिन का कीन जाए, मच्छर बहुत ज्यादा है, उनकी वजह से पंखा चलावे के पड़त है। काहे ते आप जितना ये गुड नाइट और जौन बेगान स्प्रे होत रहा है या जौन तमाम तरह के आवत हैं, इनका कुछ का इस्तेमाल को मच्छरन के ऊपर कौनो असरे नहीं पड़त। तो यह एक और मुसीबत है। कुछ ओढ़ो मोटा, कल हम हल्का एक ठे कंबल टाइप ओढ़े रहन तो हमका बहुत नीक लागत रहा है, लेकिन अब ऐसा लागत है कि रजाई निकाले का वक्त आए गा है, जाड़ा आए चुका है। काहे ते देवोत्थानी एकादशी और कार्तिक पूर्णिमा दोनों हमारे बीत गए हैं। कहा जात कतकी लइके सटकी, कतकी से त्योहार खत्म होइ जात हैं और एकादशी से माना जात है जौने दिन से भगवान विष्णु योग निद्रा से जागत हैं, उस दिन से जाड़ा आ जात है, उनके पाएँ तपाए जात हैं कंडा की आगी मा, और उसके बाद उनका रजाई ओढ़ाई जात है। वही दिन से हमहू लोग अपने हियाँ अवध में जो परंपरा है, रजाई ओढ़ब शुरू कइ देत है। हमरे घर मा ये परंपरा है, पूजा करित है, ओकर रजाई ओढ़ब और तापब आज से, वही दिन से शुरू होइ जात है। तो भैया, ये बार ऐसा लग रहा है कि महीना भर पहिले ही सर्दी ठीक से आए गए है। जौन सर्दी महीना भर बाद महसूस होए के चाहित रहा है, 10 दिसंबर के आसपास, वो अबहिने ते मालूम दे पड़े है, मालूम दे लाग है। और एक बात जौन जाड़ा का लेके कहा जात है कि लड़कन ते हम बोलित नाही, जान लगे सग भाई, और बूढ़न का हम छोड़ित नाही, चाहे ओढ़े सात रजाई। कि जाड़ा यो कहत है कि लड़कन का तो हम बोलित नाही, उनसे कुछ नहीं कही तो उनका जाड़ा नहीं लागत, और जवान हमार सग भाई हैं, जवान जौन युवा हैं, लेकिन बूढ़न का हम छोड़ित नाही, चाहे ओढ़े सात रजाई। बुजुर्ग वैसे आप देखत हो, बड़े बुजुर्ग हम लोगन ते कहत रहे कि भैया कपड़ा पहिन के घर से निकलो, स्वेटर वेटर पहिन ल्यो, कान ढक ल्यो, मोजा ले ल्यो, टोपा ले ल्यो, दस्ताना पहिन ल्यो। तो हमका लागत है वो सब वक्त आए गा है। आपो लोग अपन अपन रजाई, कथरी, गुदरी, जौन कुछ होए, कंबल सब निकाल ल्यो, उनका धूप दिखा दो। काहे से जाड़ा आए गा है, जाड़े के कारण लोगन की तबीयत खराब हो रही है। हमहू थोड़ा बहुत सर्दी का असर आपका लागत होई, कुछ खांसी टाइप आ रही है, जुकाम नजला टाइप है, तो इसे बचे की सबका जरूरत है। आप सबका हम शुभकामनाएं देत है कि आपका जाड़ा अच्छा बीते, बढ़िया गुड़ खाओ, तिलकुट खाओ, अबे तमाम बढ़िया बढ़िया त्योहार अइहैं जाड़े के, और पट्टी खाओ और गजक खाओ, तमाम चीजें, रसियाउर खाओ बनवाए के, गन्ने का रस मा चावल बनाए के। तो अब जाड़ा आए चुका है, जाड़ा का आप लोग आनंद उठाओ, लेकिन जाड़ा से बचे रहो। काहे ते आज हम पहली बार इस महसूस कीन है यही मौसम मा कि अब जाड़ा ऐस लागत है पड़े लाग है, सुबह होए और चाहे शाम का, दिन मा भले आपका थोड़ी राहत मिले। तो बस आप सब अपन ध्यान रख्यो, यह आपसे कहे के रहा है, बहुत दिन ते बातों ना भय रहा है आप लोगन ते, तो ये मारे हम आप सबके बीच आएन। आप सबका राम राम, नमस्कार, जय अवध, जय अवधी।